करी, यही लागे एक ठो और होई जाए। भक्तू गुठला बहिनी, कब्बई से हमइन से गवावत अहा, एकाध ठो ललका दखिनहा से कहि दिया गावे। हाँ, हाँ, ई तो बात सही है बाटे। गावा हो ललका दखिनहा, तोहरे सब जनी गावा, अकेला बड़की जीजी केतना गावे। अरे चटकीला जीजी, एतना मोहात अहा बड़की जीजी का, तो एकाध ठो तू ही गाय दिया, अब हमरे सब तो गउबे करब। हाँ, हाँ, चटकीला भौजी, आज तो गावे के परे। सब जनी गावत ही और तू बच के निकर जात हू। आज बच के जाए न पउबू। आज या बहिनी, सब जनी तो हमरे पाछे परी हयू। अरे चटकीला भौजी, पूरे मोहल्ला भर में तुही तो एक ठो रंगीली भौजाई हयू, तो काहे न तोहरे पाछे परी रही? अच्छा ए चटकीला, गावे क होए गावा, और ज्यादा पूजनी ना पूजावा, जानी कि नाय? अरे मोरी माई हो बहिनी, तू सब तो एकदम हाथ मुँह धोए के हमरे पाछे परी गयू। काहे न परी जाई? हमरे सब ना तोहरे में गाए रहन है, हमरे सब तो ना कहन है कि पीछे न परा। हमरे सब का कहाइन का नाय परा, अपने गाय दिहन है, तोहरी खान चिरौरी नाय करावत रहन जानियो। अच्छा ठीक बा बहिनी, ठीक बा, हम गाय दिया थई, काहे परेशान है? हाँ, हाँ, गावा। चटकीला बहिनी, एतना मस्त मौसम भा बा, भगवान खुश हैं, देखत नाय हो, गमगमा के पानी बरसत बा। गावा कौनो बढ़िया कजरी। कि हरे रामा छाई है काली बदरिया, लपकी जल बरसई रे हारी। कि हरे रामा छाई है काली बदरिया, लपकी जल बरसई रे हारी। हरे रामा सोने की थाली में जेवना परोस्यो रामा। कि हरे रामा सोने की थाली में जेवना परोस्यो रामा। कि हरे रामा जेवन न आए बनवारी, घमकी जल बरसई रे हारी। कि हरे रामा जेवन न आए बनवारी, घमकी जल बरसई रे हारी। कि हरे रामा छाई है काली बदरिया, लटकी जल बरसई रे हारी। कि हरे रामा छाई है काली बदरिया, लटकी जल बरसई रे हारी। कि हरे रामा छाई है काली बदरिया, लटकी जल बरसई रे हारी। अरे बड़की जीजी, ई तो बहुत तगड़ा घाम खुलि गा। अरे हाँ, तौरे दखिनाही, बदरा बदरा एकदम उड़ि गा। अरे मोरी मैया, अबहीं ले भगवान बरसत रहे, आ तुरंते एतना कस के घाम निकरि गा। अरे जीजी, एतना घाम में तो अब्बे हालत खराब होई जाए। भाग चला भौजी, अब भाग चला घरे। अब बिहान सबेरे आई तो बैठावत जाई धान वान। इतनी सही कहती हैं जीजी, थोरिन के तो बचा बाटे, बिहान आई के गाड़ दिया जाए सब जनी मिल के। ए जीजी, घाम खुला बा, चला कथरी अथरी छाँट के फैलाए दिया जाए। हमार तो कौरुआ से कपड़ा ना झुरात बा, कपड़ा उपड़ा फैलाए दी छाँट के। ए बहिनी, हमरे खिया तो पिसान चुकी गवा बा, यह बदरी बदरी गोहूँ ना धोए झुरवाए पावत है। आज भगवान खुल गए हैं, चली गोहूँ वहूँ धोए के फैलाए दी, झुराए जाए। बिहान आउब तो बैठवाए लियब जीजी। अरे का बताई जीजी, हमार चना, केराव, मसूरी कुल घुनी जात बाटे। आ चली आज घाम वाम देखाए के कुल दरी डाई। आज भाग चला जीजी, बिहान आउब तो बैठवाए लियब। इहै तीन चिप बचा बा बहिनी, यही ताई तू सब जनी घबराए गए है। केतना घाम लाग जाए एक्को अहा बैठावे में। हम तो कहत हई बैठवाए लिए तू, छुट्टी पाइत हमहू, चल के हमहू कथरी वथरी छाँटित बिहान से। अरे जीजी, तू हिरासा ना, ई ना जाना कि हमरे सब अउबे न करब बैठवावे। बिहान सबेरे ही ना आई के गाड़ी दियब हमरे सब, जानियो, तू चिंता ना करा। हाँ, हाँ, तोहरे सबका तो बैठ ही गवा बहिनी, तब काहे तेरजिन करबू? इहे तीन चिप बचा बाटे, एम 10 रोज लगाए रहबू। अरे जीजी, घाम बहुत जोर हुअत बा, इहे जान लिया एकदम खड़ी हुए के नाय मन कहत बा, जानियो। भाग चला जीजी, बिहान बैठावा जाए। एक काम करा जीजी, तू बिहान खाली बियरन उखाड़ दियो, हमरे सब खुदे आई के गाड़ी दियब। हाँ, हाँ, सही कहती बा दखिनाही, तुहे बैठावे के काम नाय ना जीजी, हमरे सब बैठाई दियब। और का जीजी, बेरनिया उखाड़े रहबू भिने खोए आई के, तो हमरे सब 8-8 बजे आई के गाड़ी दियब, जानियो। चला भागी चला जीजी, आज रहे दिया बैठावे का। अच्छा चला बहिनी, जब एक्को जनी के मनई नाई ना बैठावे का, तो चला फिर भागिन चली, है नहीं तो जैसे इतना दिन लेट भा वैसे एक दिन और सही। ऐसे बहिनी हमरे आज बहुत जोर थका लाग गए बा, बिना उखे से ही खेते में भिड़ान है। ये जान ले बहिनी, करिहा वरिहा एकदम ऐंठ गए बा हमार, हाथ गोड़ एकदम कांपत बा। चला निकला जीजी, अब यहाँ खड़ा होए कोनो फायदा नहीं ना, चला घरे। करा नहाई धोई के। ए बहिनी, आराम का करब, अबहीं चली भैंसी बहिरियाई, कोयर छोड़ी भैंसी का, पानी देखाई, सैती मांजी, फिर खाना बनाई। कुल घरन का बनाए खवाए के तब कहूँ छुट्टी पाउब बहिनी आराम करे का। तो जिज्जी, उहे कुल कमवा हमरे सबका करे के बा, कहूँ हमरे सबकी ताईं गद्दा बिछावा बा, जाते भर में सोई जाबे। अरे बहिनी, ससुरारी में केका नसीब बा कि गद्दा बिछावा रहे, आराम से परा रहे। सबका ससुरे में करे के परत है। आवा चला, बिहान आवा जाए, बैठावा जाए, चला। अरे बस करा गुठला बहिनी, रहे दिया अब नाचे का, थोड़ी बरिया का लाई लिया। अब बिहान आई तो नाचियो। अरे चला भौजी चला, ऐसे नाचत गावत हम चलबे। अब फूंका परे जाए बहिनी, अकेले रहे बड़ी गति रहत है। अब हियाँ से जरी मरी के चलत है, अब चली खाना बनाई। अरे का कहती है चटकीला जिज्जी, उहे दसा त हमरा हुआ। दुइ चार देवरान जेठानी होती तब भले रहा है, नाही त कम से कम हियाँ से चली त घरे खाना त बना बनावा मिलत। ए दखिनहा बहिनी, कौनो जरूरी नाई ना कि देवरान जेठानी रहे तो बनावे से छुट्टी मिली रहे। अब देखत तो हयू, हमरे हई एक जनी, लेकिन अब्बे चलब तो हमहिन का बनावे के परे। न कहिए कि दीदी गई है धान बैठावे ला, हमही बनाई ली। बैठी होइहैं हमरे नासा, लखतिन होइहैं, आवे त चूल्हा बारे। अरे ललका बहिनी, कवन देवरानी पाई गयू, खाना बनावे बनौतिन? का बनइहैं जिज्जी, उनके बेमरिया पकड़े रहत है रोज। अब्बे जाब तो देखियो, देखते भर में कहरे लगिहैं। अरे ना रहब तबले ठीक ही रहिहैं, टीवी चलाए रहिहैं, खूब जोर जोर बाजा बजाए रहिहैं, डांस करिहैं, मोबाइल चलइहैं, कुल करिहैं। मेकअप, मेकअप तो उतारे न पावे, सुबह उठ के नहाए धोए के एकदम टेंट पेंट होई के चकाचक होई जात ही। अच्छा, मेकअप करे के ताई और मोबाइल चलावे के ताई ना बीमारी रहती, खाली खानवे बनावे के ताई बीमार रहत ही का बहिनी? और का जीजी, खाली कमावे करे के ताई बीमारी हुआ थी। अब बहिनी, तब तो खाती न होइहैं, जेकर बीमारी पकड़े रहे उ खाए का? ए, खाए कहती है, खाए ताई तो बहिनी सबसे तेज ही है। चाय बने ना पावत कि तुआ से नमकीन मंगाई के कोठरी में हल जइहैं लइके। अइहैं लप से चाहियो छानी लइहैं एक लोटा भर के। ले जइहैं वही कोठरी में चाय, नमकीन, जीरा, पाव रोटी कुल गाँठ ही लइहैं। अइहैं हमें दवाई खाए के बा, डॉक्टर कहे यहाँ छूछे पेटे ना खायो। अरे मोरी मैया। और का जिज्जी? खाना, खाना बहिनी वही दाल भात सब्जी बन ही जाए, और जैसे रोटी पोवे बैठब तैसे पहुँच जइहैं थरिया लइके। लावा दीदी परस दिया हमार, जाई हमें दवाई खाए के बा। अरे ललका बहिनी, तब तो बड़ी कलाकारी बा तोहार देवरनिया। ए, कम नाय जीजी, बहुत कलाकारी बा। काव करी, कहियो कहियो हमरे इतनी गुस्सा लागत है कि काव बताई, लेकिन जब बूढ़े नाय कुछ बोलतीन तो काव हमही कही। एक मारा जीजी, हमार जियरा एकदम उबियाए गा बा हियाँ से। ये मन कहत बा केतना जल्दी नैहरे चली जाई। हमा काव बा बहिनी, पंचमी नकचानी बाटे, निकर नाय लेतू। ना रहबू तो बनउबे खवउबे करिहैं बूढ़ा का। हाँ, सही कहती है जीजी, चली जाब नैहरे ना तबे पता चले, तबे जनिहैं बूढ़ा कि बड़की पतैया कैसे रही और छोटकी कैसे बा। ए, का करबू दखिनहा बहिनी, जे अकेले बा वहू गति बा, आ जे दुई तीन जनी हैं ओनहू गति बाटे। ई तो घरे घरे कहानी हुए। अच्छा चला हो बहिनी, हाली हाली चलत जा, चली हाली से भैंस वैंस बहिरियाई दी, ओकरे बाद हमहू चलत हई खिचड़ी उचड़ी बनाई लेबे और खाए पी के सोउब। खिचड़िया हमहू बनाउब जीजी, देर भर का टिटिम्मा ना करे जाब, इतनी जोर थका लाग गए बा के चले 12 व्यंजन बनाए। चलत हई बहिनी, सब्जी वब्जी काट के बढ़िया मस्त टमाटर वमाटर बनाई लियब तहरी, हमरे कुल घरे खाई लिया थे तहरी। खिचड़िया हमहू बनाउब बहिनी, इतनी जोर थका लाग गए बाटे, हाथ गोड़ एकदम पिरात बा, कुछ करे के हिम्मत ही नाय कहत बा, इहे जान लिया। भाई उड़दे वाली खिचड़ी बनाई दिया, वही में डाल दिया घिउ, अब हाथ पइया रोटी पोई दिया तीन चार ठो, जेका मन कहे खाए, जेका मन कहे ना खाए, है नाही तो। ए बहिनी, हमार तो इतनी हालत खराब बा कि हमार कुछ नाय बनावे के मन कहत बा, लेकिन का करी, ना बनाउब तो केहू बनवइया तो नाय ना कि बनाई दे। चलत हई वही खिचड़ी उचड़ी हमहू डाल दियब, खिचड़ी में घिउ डाल दियब, अब पोई दियब दुई ठो रोटी, खाई लेइहैं बूढ़ा उढ़ा। चला सब जनी बनावा, और सबके घरे खिचड़ी अब्बे हम चेक करे आउब। हाँ, हाँ, और का बहिनी, तू तो गउँवा भर के नंदी हुआ करा, जेकरे खिया मन कहे ओकरे खिया खाई लिहू। और का भौजी, नैहरे रहे ये फायदा ही रहत है। जरे जाए बहिनी, जैसा घरा नकचात बा, वैसा हमरे और थका लागत बा। सही कही हो बनवारी क माई। अरे राम हो, हमरे दुआरवा के बैठ के हंसत बा। अच्छा, बूढ़ा हमार बुराई बैठ के बतलाती हैं। हम चली जाई थी बहिरे टहली करे, तइये बलाई लिया थी चार जनी का, अब बैठ के हमार बुराई बतलाती। यहीं खड़ी होई के सुनब, देखित काव काव बतलाती हैं बुढ़ंचा। अगर हमार बुराई बतलाती होइहैं बूढ़ा, तब आज जौन खिचड़ी उचड़ी बनवाइए रहन ना, उहौ न बनाउब, ना उपासे सोवायन बूढ़ा का त कहीं नहीं लागे। आवा बहिनी, हम घर से बहिरेन कुल टहल करी, गोरू बछरू देखी, खेतौ बारी देखी, ऊपर से आइके खाना बनाई, तबो ये बुढ़ंचा चार जनी से हमार बुराई करत ही ना। हम तो आज जानेन। बतावा, हम गई रहन धान बैठावे, त ये मौका पाइ गई। अब बलाइ लिही अपने सहेली का, देखा कैसे कानाफूसी करती हैं कि त कवन कवन बुराई करती हैं हमरे बारे में। अच्छा बनवारी के माई, अब चली घरे चली, आज दाल वाली भे है तिनची, एक आध लोई सहिना बनाए के खाई ली। बहिनी, तोहर पतोहिया नाय बनावत, तू बनउबू सहिना वहिना? बनवारी के माई, तोहरी खान सबका थोरो लायकदार पतोह मिला थी। आय? अब कहि दी बहिनी अपने पतोहू से कि दुलहिन सहिंदा बनाई लिया, ना पकौड़ी कहियो बनाई दिया खाई ली, त कहिहैं कि बहुत लाला लाला जीभी करत है, बनाई के खाई लिया। आही रे मोरी मैया, नाही बहिनी, एतने त बा, हमार पतोह बहुत लायकदार बा। अब्बे हम झूठौ कहि दी कि हे दुलहिन, आज हमार सहिना खाए के मन कहत बा, त हमार दुलहिनिया चाहे केतनौ थकी रहै, चाहे केतनौ टहल कई के आई रहै, तुरंत जाए पाता तूर के लाए, तुरंत सहिंदा लपेटे, आ तुरंत हमरी ताई सहिंदा छाने। अरे मोरी मैया, ई तो हमार बखान होत बा, हम तो कही हमार बुराई करत बिया बुढ़िया। आ जानत यहाँ बहिनी, आज हमहू दाल भियई है। हम कहन गई बा दुलहिनिया धान बैठावे, ला हम दाल वाल भियई के धई दी। अब आज आवे तो बढ़िया कहि दी सहिना बनावे, और कढ़ी बनावे, भात रोटी बढ़िया मस्त संझा खावा जाए। अरे बहिनी, तोहार पतोहिया गई बा धान बैठावे, अब्बे लौट के आए थकी हारी तो सहिना बनाए। काहे ना बनाए बहिनी, तोहरी पतोहिया खान हमार पतोहिया नखड़ा ही ना आई ना, चाहे केतनो थकी रहे, लेकिन एक दाई अगर हम कहि दिया दुलहिन सहिना बनाई डरावा, त तुरंत बनाए अब्बे। लिया, भाई जीव का जहमती। थकाई त बहुत जोर लाग बा बहिनी, जीव एकदम जरत बा। इहे मन कहत रहा खिचड़ियो न बनाई सोई जाई, लेकिन सोचे रहन कि कौनो खान खिचड़िया बनाई दियब, खाई लियत जइहें। एक तो बहिनी वैसे जीव जरत बा थका के मारा, ऊपर से बूढ़ा दाली वाली भिए के बैठी हैं। अरे बहिनी, हमरे तो बहरवो ना जाती कि धान वान बैठावे जाती हुए, 24 घंटा वही कोठरी में घुसरी रही हैं, कूलर चलाए परी रही हैं। हाँ, अबे कुछ कहि दी बनावे का तो जवान निकुना सा करी हैं। अरे बहिनी, तू टेंशन ना लिया, अब्बे हमार पतोहिया सहिनवा बनाए तो चली आयु, तुहू खाई लिहू एक आध दो फाँकी। लिया ले, बना ना, बूढ़ा नेवता पहिले दई दिही। अरे बहिनी, अबहीं तोहार पतोहिया आए तो गोरू बहिरियाए, कोयर छोड़े, गोरुन का पानी देखाए, बर्तन मांजे, सैंते, तब कहूँ जाए के बनाए, तब तो 12 बज जाए। तू गजब बाटिउ बहिनी, इतनी पागल हम थोड़ा हई। बहिनी, अबहीं हमार हाथ गोड़ सलामत बा जानिउ। हम दिनहिन में भैंस वैंस बहिरियाए दिहन, कोयर खवाए दिहन, पानी पियाए दिहन, और गोबर बहाए दिहन। ओकरे बाद पूरा घर बहारन बहिनी, चौका लगायन, बर्तन मांजन, आ कराही भदेली कुल ले आए के धई देहे हई। बहिनी दाल पीस देहे हई, मसाला पीस देहे हई, पाता वाता तूर के ले आए रहन, ओका धोए धाए के ढेपी ओपी काट के एकदम फिट केहे हई। काम फिट कई के तब नहाए धोए के बैठी हई बहिनी। अच्छा बहिनी, तब तो पतोहिया अब्बे तोहार आए हाली हाली सहिंदा लपेटे छाने, कढ़ी घोरे आ झटापट बन के रेडी। हाँ, और का बहिनी? अरे वाह बूढ़ा, तू तो हमार जीव खुश कई दिहु। अरे बहिनी, हम तो कही हमार बुढ़िया हमार बुराई करे बैठी बा, लेकिन हमार बुढ़िया तो बड़ी नीकी बा। थका तो एतनी जुआरी लाग रही बहिनी, एतनी जुआरी लाग रही, यह मन कहत रहा कि नहाबो न करी, वैसे कदई वदई लगाए वाला रिचाई। लेकिन हमरे बूढ़ा के बतिया सुन के ना हमार बैटरिया एकदम चार्ज होइ गए, एकदम बहिनी जोश से फुल होइ गए हम। जवन काम बहिनी हम दिना भर नाई कइ पावत रहन, तवन बूढ़ा हमार एक दो घंटा में कइ के बैठी है आराम से। बतावा बहिनी, हमार बूढ़ा जब हमका एतना मोहाथिन, हमरी ताई एतना एतना काम कइ डराई, त हम उनकी ताई सहिदा नाई बनाई सकित? अरे बहिनी, हमार बूढ़ा हमें कहि दिया आपन जियरा दइ दिया, त हम आपन जियरा अब्बे निकाल के उनका दइ दी। एतना आज हम खुश हई अपने बूढ़ा के ऊपर। चलत हई मस्त सहिदा छानब, कढ़ी बनाउब, रोटी पोउब, बढ़िया फरहरे भात बनाउब। आज अपने बूढ़ा के हम खुश कई के रहब। खाए अम्मा, खा जल्दी जल्दी सहिनवा, अबहीं त कढ़ियवा भतवा खाए के बा। हाली हाली खाए के सहिनवा फिनिश करा दोनों जनी, तब वही लागे कढ़ियवा, कचौड़िया, भतवा, दहियवा कुल दी। अरे मोटका दुलहिन, एतना सहिना दई देहे हउ कि एका त हम 5 दिन मा चुकई पाउब। अपने पेटे में कढ़ियवा भतवा खाब। काकी, एक ठू दू ठू खाई लिया सहिनवा, और लई जा अपने घरे ढाक के धई लिहु, सबेरे खाई लिहु। हाँ बहिनी, सही कहत बे हमार पतोहिया, जौन मन कहे एक ठू दू ठू खाई लिया और लई जा घरे धई लिहु, अपन खायु 2-3 रोज मा। अरे दुलहिन, हमहू एतना सहिना ना खाए पाउब, हमका तो ई कढ़ियवा महका ज्यादा नीक लागत है। एक ठू खाई लिया थई हम, बाकी हमें उहे कढ़ी भात दिया, उहे हम खाब। वैसे दुलहिन एकदम बहुत मस्त सहिना बनाए हो, एकदम मन खुश कई दिहु। ए दुलहिन, एतना नीक सहिना बनाई दिहु, एकदम खाए के हमार मन भरी गा। आज हम तुमसे बहुत खुश हई, है जान लिया। जान लिया हम धन्य होइ गएन इतनी बढ़िया पतोह पाई के। अरे बहिनी, सही कहती है, बहुत नसीब वालिन बूढ़ा के यस पतोह मिला थिन। एक जनी हमरे यहाँ बहिनी घर फुकना, उनका घरे कुछ बनावे के ना कहा, रोज बाजारी से मंगइहैं, आर्डर करा थी बहिनी, ऑनलाइन मंगावा थी, पिज्जा मंगइहैं, बर्गर मंगइहैं, बाजारी से चाट चाउमीन मंगइहैं, वह चट्ठा मिठा उनका खाए के कहा। अबे घरे कुछ बनावे कह दिया, सहिंदा पकौड़ी फुलौरी, तो उनका नानी मर जाती बहिनी, नानी। बहिनी, अब्बे झूठा वका कह दी कि ए दुलहिन, आज हमारी चीज खाए के मन कहत बा, बनाए दिया, तो बहिनी जवन जवन बात हमका कहत है। कहे बहिनी, दिन भर यही खटिया बैठी रहत हू, बैठे बैठे खटिया कर तोरत यहाँ, और नीक नीक खाए के चाही। बतावा बनवारी के माई, जब करे के उमर समय रही तब करती नाई रहन है, यही भतार कटवा करती रही ही। आज 2 साल से आई गई त मलकिन भई हैं। मोर चाहे के माई एक ठो बात कही, चाहे तुम्हें बुराई लागे। तो कहत हई बहिनी, आज काल के जमाना में सासु जान लिया, सासु नाई रह गई, सास के जगह पतोह होइ गई, पतोह के जगह सासु होइ गई हैं। पहिले रहा बहिनी, पतोहिए सास का डेराती रहिन, अब के जमाना में ससुइये पतोहियन का डेराती हैं। बस एक्के दुई जनी मिली है बहिनी तुमका, जेकर इज्जत पतोहिए करत हुए। जैसे हमहिन का देख लिया बहिनी, हमरे पतोह बाटे, नाई मजाल बा कि पलटी के जवाब दे दिए। हाँ बहिनी, बात तो बा, लेकिन जानती हम मुरचाहे के माई, काहे कहा बा कि कुछ पावे के ताई कुछ खोवे के परत है। आज के जमाना में बहिनी, अगर सासु चाहती हैं कि पतोह हमारी इज्जत करें, कदर करें, तो ससुइयन का बदले के परे अपने आप का। बहिनी, तू खटिया बिछाए दिन भर बैठी रहत हो, एक गिलास पानी पियासी हुआ तू, वहू ताई पतोहिया के बलावत हो। जाबू तो धोती छोड़ देबू चौकी पे, पतोहिया के भरोसा। बहिनी, सासु होई का एक गिलास पानी नाई दे सकतीन, नहाए धोए के धरी तो कपड़ा नाई छाट सकतीन? कई सकथिन, सब करिहैं, लेकिन वहू ताई बहिनी मुँह गुन चाही। सबसे बढ़िया तो हम ई कहत हई हो मुरचाहे के माई, जबले भगवान हाथ गोड़ सलामत राखे हैं, तबले पतोहू वतोहू भरोसा रहइन के नाई चाही। अबहीं हाथ गोड़ चलत फिरत बाटे, लपक के एक लोटा पानी भर लावा करा नलका पर से, पी लिया करा। नहाए धोए लायक हइये है, नहाए लिए नलका पानी भर के, वही लागे धोती छाँट दिए, छाँट के फैलाई दिए। का दूसरे के भरोसा बैठे? दुआरे मोहरे बैठी रहतू बहिनी खटिया बिछाए, टोकरी उठावे, कोयर भर के कोयर छोड़ दिए भैंसी का। चार ठो लड़का बच्चा रहे, नाती पूता, वनहु तिनची ध्यान दे दिए। ये तो सही कहती है बहिनी, हम कुछ करी ती ना, वही मारा हमार पतोहिया और मुँह फुलाए रहत है। और का बहिनी, फुलाए है ये? देखा बहिनी, हम तो घमंड नाय करित कि हम सास हुई, हम सास हुई, पतोह हुए तो ये नहीं कुली करें। तो ई सोची थी बहिनी कि जबले हमरे जांगर पौरुख बा, तो जवन हम कई पाउब, तवन हम करब। पूछा हमरे पतोहू से, हम इनका लखी थी नाय, चली जात हिन खेते वेते, हम बर्तन माज के सैंत के धई दी थी, और नहाई थी, नहाई के धोती अपने छाँट के फैलाए दी थी। बल्कि ये बोलबो करा थी नी कि का करे अम्मा धोतिया वोतिया छाँट लिया थी, हम आई तो छाँटी थी ना। हम कही थी, "अरे, इतना काम बा तोहरे नाले, उहे कुल कई लिया बहुत बा।" अरे पतोहू कहियो दुख बीमार हुआ थे, बुखार सोखार धरत है, हम खुदे खिचड़ी उचड़ी बनाई डराई थी। हाँ, हम लखी थी ना बहिनी कि केहू आवे तो कई के दिए। बा हमार पतोहिया हमका जीव से ज्यादा मानत है। यही कहती हो बनवारी के माई, अब जैसे जैसे तू करत हो वैसे वैसे हमहू करब, तवने हमारा पतोहिया हमका माने। और जवन कही तवन बनाए बनाए खवावे, तोहरी पतोहिया खान। का काकी, जब अपने पतोहिया के मनबू जानबू, तोहर पतोहिया झक मार के माने जाने। त बहिनी देखत का वहाँ टुकुर टुकुर सब जनी, तनी कमेंट में लिख लिख बतावत जायो कि तोहरे सबका बूढ़ा कैसे है। बहिनी, जे जे सासु बनी गए है, तनी आपो सब जनी कमेंट में लिख के बतायो कि पतोहिया कैसे मिली बा। चलत है बहिनी, वीडियो नीक लाग हुए तो वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए। और वही मोबाइलिया के ऊपर देखा एक ठो भोलेनाथ बाबा घंटियो टांगी हुए बहिनी, उहो बजाए दिया जाए। हाँ बहिनी, तवने ऐसे मजेदार मजेदार वीडियो जैसे हमरे सब चैनल पर डाई, तैसे आप सबके लगे पहुँच जाए।